दैया रे दैया, अरे ददई रे ददई, बड़ी कचकचा के भूख लागी है भाई। अरे राम राम, कलिया बुढ़ियवा का ना खाए देहेन, ना खाएन, खनवा जरि जाए, सब हौदी में डाल देहेन। इहउ नहीं दिमाग में पुरावा कि लाओ चोराए के धइ लिए अपनी ताई कहूँ खाए लेबे। वही गुस्सा में अपनी ताई खनवा नहीं धरेन जरई जाए, सब उठा के डाल देहेन गोरुअन के हौदिया में। अरे दैया रे दैया, कुछ समझ में ना आवता ना, कुछ धरे नहीं कि खाए ली, वही के जर जाए, भूखिया मिट जाए हमार। अरे बहिनी, का बताई, का न बताई, जर जाए कलिया, हमरे चक्कर में ललकियो दखिनाही नहीं खा के पाई कि खाए हुए खनवा। और खनवा सब हौदिया में डाल देन, और संझवा के दुई लोग गई गुस्सा है, हमसे होइगा झगड़ा, कहत ये जा मटकनो, जब हम खाना नहीं खा पाए तो बिहान सोए के उठबे न करबे। अब उनका दुई लोग हम कैसे जाई जगह, चल उठ के चल मान साइड के खाना बनाओ। हे भगवान, आज तो हमार यस होई गए कि हमार केहू के आगे खड़ी हुए के ना मन कहत है। राम राम, आज तो बड़ा गजब होई गए। आज तो लागत है आजू न मिले सारा दिन खनवा का। ए बहिनी, काव करी, काव न करी। अब वैसे बूढ़ा गुस्सा में हमरे लगवा दी, तो काव करी? जौन दिमाग में आवा बहिनी, तौन केहेन। हाँ, नहीं तो। कलिया जर जाए बहिनी, का बताई, ऐठे बगलिए मरे गौना के सामानवा अठी भागवत हुआ रही बहिनी। अब बुढ़िया से झगड़ा वगड़ा कई के संझवा के, आ चली गए ना भागवत सुने। आ जर जाए बहिनी, दूधवा गरमाए के वही चूल्हा के धाए देहन। अब न जानी कैसे हमार दिमकवा ई झगड़ा लड़ाई केहे रहन, तो हमार दिमकवा वही झगड़वे में रहा है। दूधवा गरमाए के बैठे धरे रहन, ओका जात के धरे भुलाए गए, जर जा बिलरिया सारा दूधवा पी ली। अब बुढ़िया वहू के ताई आज हमरे जीव का लागे। आज तो हम बड़ी गलती कई डारे यही, यही जान लियो। अब बहिनी, आई जूनी रसोइया में गएन, देखी ता बटुई वैसे ठनगाई परी है, और दूध तो सब बिलार पिलिस कि कुकुर पिलिस, कौनो पता ही नहीं लाग। अब आज चार छह दिन से भागवती ऐसे वही गौने बगलिया हुआ है, बड़ा नीक पंडित है, अब बड़ी सुंदर भागवत कहत है, जान लियो। तो हमार का जानी काहे जर जा जियरे नहीं मानत, बिना गए उठैया पंडित के भागवतिया सुने। यही जान लिया बहिनी कि हम काव बताई, इतनी नीक भागवत है पंडित कहा थे, यही से और जाई थी सुने। और कार जल्दी जल्दी में लड़ाई झगड़ा के वही गुस्सा में गए भुला तू धरे का, गरमाए कोई चूल्हा के धई के चली गए, बटुई जरत रही। अब पी लीस कुकुर बिलार आए के। अब तो जौन हुए करा बहिनी भवे है, देखा काव करत है बूढ़ा। नहीं तो बहिनी वह सोचे रहे ने कि सब जनी सोवत है तो सोवत ही इनका भतार काट इनका, इनका हम जगौबे ना करित आज। सोए लेती खूब छमाही वाली नींद। अब वहाँ दूधवा बच्ची नहीं डाल के गरमाए के दो दो गिलास ली तो पी। अब आ जाई तो फुर्सत, दोपहर लइका हो जात छुट्टी। अब अपन सौती मुला जवन सोचन उहव ना आए भवा। हमार सब कई कराए में पानी फिर गा। अब तो आज हमहू भूखन मरब। ए बहिनी, लेकिन एक चीज तो भाई हमरे दिमकवा में आइगा। परौ हमरे भैया भौजी दू जने आवा रहे, परदेसवा से आए ना, तो दूसरे दिन हमरे खिया आए। भौजी हमरे कहीं, "चल तू घूम आवा जा बच्ची खिया ले।" और फिर भैया कहीं, "चला घूम आवा जा।" बहिनी आवा रहे, और हे 2 किलो बढ़िया छेना वाली मिठाई लावा रहे, और पेवर खोआ वाली बर्फी लावा रहे। जहाँ जहाँ सबका देखे, सब आए तो केहू जनी हमरे घरे रही ना, ना देवरिया रही, ना बूढ़े रही, सब केहू जनी ना रही। सब जनी कहूँ खेत सवारी डोली अकेले हमरे रहे, तो मिठाइया कहा थे ना, ट्रंक में ले जा चुप्पे धाई दन, वो मिठाइया भाई वैसे बहिनी धरी नहीं है। बहिनी चलता ही दुई चार छह पीस हुए मिठाइया खाए के, और दुई लोटा पानी घघरा घघरा मार दिए बा झट से, और चली जाबे खेते। आओ 10-11 बजे ले, 10-11 बजे ताई छुट्टी है मिठाई और पानी ताई, और दुई चार छह पीस ले जाब खेतवा में, ये भूख पियास लागे तो खा पी के पानी पिया कर दे। है नहीं तो का करी, तब तक तो सोए के जागी नहीं है लक्ष्मी भगवती है रे। आपन फिर बनाए रही जो दुआ रोटी रूख सूख आप चुपाई मार के दिया दबा के खाए, पाओ फुर्सत है। जाए अपन जौन मन का अपन छै करे बूढ़ा, और वो दूजे जौन देवरान रानी बाटी वो केहू की बात से बोले बेकार है, सबके तो मुँह फूलत है, तो ना बोली तबे ठीक रहे, नहीं तो। लेकिन भैया हमार भौजी हमार उहे मिठाइया ना लावा होते तो राम धे कहत ही आज तो हमार पेटवा कौरिया कौरिया, आज हमार पेटवा का बताई का कहत कुछ पता ही नहीं, हम आज हम का हो जात हमरे जियरा का, बड़ी भूख हमरे लाग रही। जाई फिर ले आई ट्रंकवा में से खोल के मिठाइया, तब बताई। वैसे एक लोटा पानी और ले आई। है नाही तो चुप्पे हेरिया लिया, कहिए हेरिया खाए, देवलिया करिया मुँह कह के, केहू जाइए दिया खाए ना बहिनी। मेरे हथवा में गुलशन कई फूल बाई, सैया शौकीन बाई ना। अपना तो खाए पिया लड्डू मिठाई, अपना तो खाए पिया लड्डू मिठाई, हमका बतावे धना चूर बाई, सैया शौकीन बाई ना। हमका बतावे धना चूर बाई, सैया शौकीन बाई ना। लावा जल्दी लाई चली बहिनी खाई, है नहीं तो मिठइया जल्दी छुट्टी मिले, भूख बहुत जोर लागी। देखत हा भैया बहिनी, देखत हा, हमरे भैया भौजी कितनी नीक मिठाई लावा है। जरी जाए बहिनी माँ, यक्का पीस मिठाई अबहीं निकाल के हम खाए ना रहेन हम। जैसे लाए हैं जर जाए वैसे लइ जाके चुप्पे खाए दे। और हमरे ध्यान से उतर गया, आज भूख काहे के लागत हमरे खूब जोर कचकचाए के, त काहे के हमरे होश होत है यह मिठाई का, कि लाओ मिठाई हमरे भैया भौजी लावा है खाए ली। अब आज जब भूख बहिनी लाग हमरे खूब जोर कचकचाए के, तब आज हमरे होश भय, हाँ हमरे भैया भौजी मिठाई लावा है, लाओ चली निकार के खाए ली, है नहीं तो। लाओ बहिनी जल्दी से बैठ के खाई, नहीं तो ऐसे बरबराते ना केहू पहुँच जाए, खाई न पाओ, है नहीं तो। लेकिन बहिनी बड़ी सुंदर मिठाई बा, हाँ नहीं तो। हे भैया बहिनी हरा, अगर खाए के मना कहत होए तोहर सबके ना, तो तुहू सब ही चलावत जायो, मिठाइया खा लेत जायो। लेकिन एक बात यह है, हमरे देवरानियन से दुइनो ना बतावत जायो, वो दुइनो ना जाने पावे, आ हमरी ससुइया से ना बतायो, नहीं तो यह कहिए कि मोटकी के भैया भौजी मिठाई लावा रे, आ मोटकी चोराए चोराए मिठाइया खात रही। हाँ नहीं तो, अरे हमार बड़ी बदनामी है भैया बहिनी हरा, ऐसे कहत है कि ना बतावत जाए हमरे देवरानियन से, हमरी बुढ़िया से, जाने? सबका ज्यादा मना कहत हुए ना, तब आए हमरे लगा मिठाइया जरूर खाओ। देखत है, एक डब्बा मिठाई धरे है, थोर के उहो नहीं, एक डब्बा मिठाई बा, आ खवाओ जरूर, लेकिन एक बतिया ई ना बतावत जाओ, अपने मने में सबही रखत जाओ, नहीं तो का सुनत है तो बताए देवत जाई, जाए के हमरी देवरानी से हमरी बूढ़ा से झगड़ा करवाए दी, है नहीं तो बहुत जने ऐसे हैं भैया हरा कि खाबो करिए, वही पतरिया छेदो कर देइहे जाए के, है नहीं तो वही अस करत ही। तो यही से कहत है कि ना बतावत जाए तो भले रहे, का करे के झगड़ा लड़ाई हुए के रहे। अरे राम हो, आज तो 8 बज गई, केहू गोहरउबो ना है। बड़की जिज्जी देखत है, यहाँ आके बैठी है, यहू ना गोहराई के लाओ, गोहरा दे किंचब उठ जाए, सब मिला खाना वाना बनावे, बर्तन वर्तन मांजे धोए। अरे बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी, का करती है यहाँ बैठ के? गोहरायु नाही कि लाओ गोहरा दे, कब से उठी है अपना? ई ना कहू लाओ गोहरा दी मांजे धोए सब उठ के। हमें लागत है भाई तहार गुस्सा नाही बुतान का बड़की जिज्जी, हमें ऐसे लागत है। गजब यहाँ बड़की जिज्जी ना जानी कवने मूड के है, हाँ नाही तो। हाँ? आय, ई तो ललकी गोहरावत है का बहिनी, लागत है हमरी बगलिया खड़ी हुआ है। अब बहिनी कहाँ लुकवाई मिठैया, ई है कहे बहिनी संझवा के खनवा गोरुअन का दई दिही मटका न, अब अपना बैठ के चुप्पे चुप्पे मिठाई मंगाए के खाती है। जा भगवान, गजब दशा बाय भाई हमार। का जानी काहे कौनो चोरी वाली चीज करे चली तो केहू न केहू जरूर जानिन जात है हमें, कि केहू जाने ना, हम सोचित मुला जानिन जात है सब। का है बड़की जिज्जी, काहे नहीं बोलती, अतना हैरान लागत है का? अरे ललका जिज्जी, का जानी काहे नहीं बड़की जिज्जी बोलती है ना, आज गोहरवा भाई लागत है भाई कॉपी नियन के गुस्सा ठंडो के नाय भाई भाई। ललकी भतार काटी नहीं के। का करे हम कॉपी जावे, का करे रिसिया जावे? का लेके आई बाटू बड़की जिज्जी का मार बहानी है। आजा सोत या सोवा का करी का जगाई? तू सबका नहीं जान पड़ता। करे बस यार जाग के आई है का? दोपहर ले सोवा तू 8 बजे, 9 बजे ले। ई कौन सोवाई है? जा सोवा का करे जगाई, रोज रोज जगाई सबका खराब लगा बहिनी। अरे या बड़की जिज्जी तब तो तू का गोहरावत त रहबे भवा तनिका रोज तो गोहराए देत रहे, आज ना गोहरायु। केतना लड़ाई झगड़ा के रहा तो लेकिन बिना गोहराए मानत नाई रही हूँ। या मोरी बहिनी, तब्बे तो कहे का है बड़की जिज्जी इतना हैरान है, मुँह फैला फैला कहूँ हमका कहूँ ललका जिज्जी का लखती है। और ललका जिज्जी बड़की जिज्जी के मुँह लखती है, भुई लखती नहीं न जराई जाए। अब बड़की जिज्जी चुप्पे चुप्पे बढ़िया मिठाई कटुली काजू और छियना बर्फी सब बढ़िया जुटी है दहाड़े हो देखा। अरे हे ललका जिज्जी, अरे ललका जिज्जी, अरे तनिका धुइया निचवा त देखा निचवा। ऊपर का बड़की जिज्जी के मुँह हम कुछ धरब है। अरे बड़की जिज्जी के हथवा में बाय हथवा में। का हम देखत यहाँ। हाँ? आय, ई का कहती अपने दखिनही, का लेहे बाटी बड़की जिज्जी होइस, मार मुँह फैला फैला हमका लखती है। कौन सिफारसी हथवा में लैले बाटी देखी त? या मोरी बहिनी। जा बड़की जिज्जी, तू तो गजब यहाँ एक डब्बा मिठाई लइके जुटी बाटू दहाड़े। तब्बे तो कहेन का है बड़की जिज्जी चुप्पे पीछे के मुँह के मार जुटी है चभर, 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 चभर। हम तो कहेन कहूँ कुकुर हुए, खात हुए दाल वाल कहूँ धरी हुए चभर, चभर। जरा जा, हमका नहीं जाने बड़की जिज्जी मिठाई खात है चभर, चभर। ए, नहीं तो। भवानी के जा, जाहन के दे, उहै भवा। नाहीं तो हम सोचन कि खाइ लियब चुप्पे, कौनो जाने न पइहैं। जतना सोचन वतना जानि गई। अब चलिए ना, हम सबका दुइ दुइ पीस बाँटी, यही में से नहीं कहें सब अकेले खाब। अब देखिन गए बाटी बिना देहे छुट्टी बाय। हाँ, ललका रे भतार काटा, हाँ, जैसे सोचत हौ ना, वैसे तू करत हौ, वह हमका सिखावत हौ, वैसे जानत हौ, जैसे तोहरे नैहरवा से कुछ आवत तो अकेले खाइ लियत हौ, वैसे हमहू को सोचत हौ, अबहीं घरे से निकाल के लाके बैठबे बहन, अबहीं देखत हौ, एक्को पीस खाए नहीं ना कि खाए होई। अब कला ना बतावा करा, जान गए कि ना, दू जनी टांग फैला फैला परी बाटू। हम तो कहे लाओ देखी तो मिठाइया चूटी ऊटी तो ना खाए ली, नहीं चूटी ऊटी पर गई हुए। हम कहे ना बा जगाओ तो दू जनी का दिए बाय, और दू जनी उठ के चली आए, कौन बड़ी बात कह दू। जान गए कि नहीं, ज्यादा उल्टा सीधा ना बोला करा बिना जाने समझे, एका जान ली हो। अरे बड़की जिज्जी, जाना तोरे भैया भौजी लावा रहे मिठाइया का? हमें तो आज तक पता ही ना रहे तोरे भैया भौजी का लावा रहे। बड़की जिज्जी, वसवा तो तू सब चीज बतावत हो, लेकिन एका ना बताई हमार भैया भौजी बड़ी सुंदर मिठाई लावा है दखिनाही। और तब बस कौनो चीज लइए तो ओका दे देबू, दिखा देबू, और मिठाई चुप्पे धई लिहू। सनकियो नाही कि सनके हुआ, आज सनकियो, वो देख गए तो न देखे होई तो हुआ नहीं, चुप्पे खा ले तू बैठी रहो। अच्छा, दखिनाही भतार काटी नहीं के, जैसे तै खा लिया थे, अच्छा हम सोचत याद के बड़की चाची खा लई है का? तो दलिद्री थी आज, वैसे हम सोचत याद दलिद्री नहीं है। मार सही आ जाबू अब। अरे तो बड़की जीजी हम का चिढ़े वाली बात यह है। अब बैठी आ चुप्पे न सनकत या न मनकत या तो का कहे मनई और दूसर कुछ कहे, चुप्पे चुप्पे खा लेते हैं मिठाई, यही मनई के नाप दियो। आ उ तो बस कोनो चीज तार भैया भौजी लौते तो जरूर तुरंते देखावत रहो, लेकिन अब की तार भैया मिठाई लाए तो यही मनई के नहीं देखाओ किंचो भाई कि ला एक ठी आँखी देखाई दी। काहे नहीं देखाओ बड़की जीजी? वो तो हम तुसे पूछी था, कौनी वजह से ना देखाओ हुआ बड़की जीजी? नहीं, तो दो एक डुग्गी पीटे तो तुसे जनतू कि हम बड़की जिज्जी के भैया भौजी ला आवा रे तो मिठाई लेके आवा रे। और कहाँ तो तू यही जाना थू? का तू जाना थू कि उनके भैया भौजी आओ तो छूछे आवत है, कुछ लेके आवत है। तू का कहाँ पता बा दू जनी का? तो दू एक गुहार लगाई, बताए तो जाना, ना बताए तो ना जानबू। और काहे तू सब जनी हमें तार भैया आवा, तार भौजैया आवा, तो पहले सीधा जौन कुछ लावा रहा तो हमारे नगवा ला के धरा तू। यही से जौन है, हम और ले आए हैं, तो पहले तोरे अगवा धाई दी, तो तू खुशी हो जा, तू दू जनी। का करो? अब उधारे नहीं है, नहीं लई गए, पेटिया धाई ले। तो का देखौबे नहीं बहन, के लावा है ये चीज हमार भैया। का करो? हियाँ का करती हस रे तीनों मिला बैठ के? आय मोटकी ललकी दखिनाही। अब खाना वाना ना बनत है का? चूल्हा उल्हा ना जलाया का ते सब मिला? हमें लागत है आज कौनो कार ना भवा। तीनों जनी पंचायत टूटती है। कहिया टूट हुए आय? अब लियो, बूढ़ा टपक परी। ऐसा हुआ मिठाई के डब्बा देख लिए। तो कहाँ हियाँ तीनों जनी मिठाई खाती है, का करती है? बड़ी दशा खराब है बहिनी। और कुछ नहीं तो है, नहीं तो। अरे यार ललकी दखिनाही, तै दुइनो काहे नहीं बोलती हस रे? चुपाई मारे खड़े मुंह फैला फैला। का आ बूढ़ा मार चिल्लाती है एक लागे, बतावा। ये ललकी, ललकी, अरे देख तो मिठिया कहाँ लुकवा दी नहीं बुढ़िया, देखे तो जर के झंझा काल होई गई। जानू, सब जनी मिठाई बड़ा खा दिया बना बनाए।